अरे पतोहिया बेटवा का फोन कर ले, अत्ती रात होइ गई, 9 बजि गा, अबइ आवा नहीं ना, वहाँ आइ जाते तो फिर सतहे सब जने बैठ के खाइ लिया जाओ। अच्छा देखा सासू अम्मा करी थे फोन। हेलो। अरे अम्मा बापा वनात हैं, खाना खाइ लिया है ना, कहाँ बैठी हो? अब अत्ती रात होइ गई, 10 बजे वाले हैं। अब तो हमका बताइए कि रात होइ गई कि दिन होइ गा, हैं? चुपचाप खाइ के और सब जन लेटे जाओ। हमका जै बजे मन होई, जै बजे उबे, समझ गए? ज्यादा हमका नानी बने कोशिश ना करो। तुमका उते का, खाली दुइ रोटी बनाइ लेतू, घर मा चौका बासन कर लेतू। बाहर का आवाज, कतनी मेहनत, कैसे बातचीत करे के पड़त, कतनी मेहनत से पैसा, तुमसे मतलब है? तुमका पता है कुछ? बस वह घर के कामन में यहाँ खाली बस तुमका दिमाग लागत है। बार बार हमका फोन करे के जरूरत नहीं ना। का भा रे पतोहिया, का कहिस बेटवा? अरे सासू अम्मा, वही कहा थी कि हमका लौटे में यहाँ टेम लाग जाई, सब जने खा पिया, उनके कहूँ अपन जौन है कि पार्टी वार्टी है, नेवता है, तो हुएँ खाए के आई हैं। कहत रहे कि ओना ओना बप्पा अम्मा हमसे कह दियो खाए पिए, सब जने खाओ पियो। ये बेटवा तो और कही टाइम से रोज घरे आई जावा करो, और घर परिवार के महतारी बाप के साथे मिल के पतोहिया साथे खा लिया था। का जानी काहे सुनता ही नहीं ना। अरे बूढ़ा, थोड़ा वही का डांट धपक के रखा करो, कर्री धरो थोड़ा। का कर्री धरी बनवारी के बाबू, तुमका ना कहे के चाही? अरे खात जाओ, निकारे दई तब उनका वना वनाओ। हाँ, नहीं तो हमहू सब जने तो है ना, हमरे पंचन के साथे खाए लिया कि बेटवा बिना ना खाइया, बेटवा के मुँह तू पतोहिया का नहीं। अरे पतोहिया, असली बात तो यह है कि हम बेटवा का नहीं बनाइत, हम तोरिन खातिन कहित है। काहे कि हमार बेटवा जब तक खाना नहीं खाते, जब तक तोय नहीं खाते, यही खातिन हम बेटवा का बनाइत कि हमार पतोहिया तो साथे में पंचन के खा लिया खाना पीना, यही बहाने। बेटवा होते, बेटवा अपन एक किनारे हमें पंचे के साथे खाए लागत है, तोहूँ खाए लागत है। अब हमका सबका निकाल के दे दिया है, तो भूखन बैठी है। 12 बजे तक का बनावा कहिए कि जब तक आई है ना, जब तक वह ना खाई, जब तक तोय ना खाई है, यही खातिन ही। हमका नीक नहीं लागत कि हम घर भर खाए ले तो अकेले भूखी बैठी रहत। एक तरफ हमार सास ससुर है कि हमका एकदम बिटिया के समान मानत, एक तरफ हमार मनसवा है कि बताओ जौन है कि हमरे फोन करे वही का जौन है चिढ़े लागत है। का जानी भगवान, हम जही के भरोसे हियाँ रही रहे ना, वो मनई नहीं इतना हमका ध्यान दिया, प्यार दुलार करत, हमार सास ससुर हमका बिटिया के तरह मानत है। हे पतोहिया, ला खाना निकाल, और हमहू पंचन के निकाल के दे दे, एक एक थरिया में खाई, और तोहू साथे में पंचन के बैठ के खा। अब बेटवा का ना, जै बजे आई, जै बजे अपन खाए पी के वो हुआ, तो उनका कावा ना आई कहीं, खा पियत जा सब जने। ठीक है, आप लोगन खातिन हम निखारी, तो अपन एक टठिया में एक ठे निकाल ले, खावा जाए फिर। अउ कहाँ बनवारी भैया, का हाल है कंपनी वाली के? अरे यार अशोक, तुमहू जौन कहा था, केहू के सामने कहबो ना करियो, कंपनी वाली के हाल बढ़िया है, वही के हाल से तो हम आज जिंदा हैं समझो, घरे जाए तो समझो हमार मने नहीं करत है। वही का देख के हम इतना मेहनत कंपनी में इतना काम कर रहे हैं इस समय कि पूछो ना। सही है भैया, ओवर टाइम ड्यूटी कर लीन करो फिर तो। 11 बज गए, सलोनिया का पापा अबहिना नहीं आवत, 11 होइ गई। हेलो। अरे कहाँ रहि गए, अब टाइम होइ गए, 11 बज गए, चले आप घर का। हम कहि दीन हमारे पास बार बार फोन ना करा करो, पगलाई गई का? जै बजे मन होई जै बजे हम अउबे, हमार जिंदगी है, हमारी जिंदगी के पीछे तुम ना पड़ो, परेशान ना हो, जै बजे मन होई जै बजे अउबे, किबारा वारा खोल के अपन, बाहर वाले अपन कुंडी उंडी खोल दियो, मैं जै बजे मन होई जै बजे आके सोए जाबे, और तुम सोए जाओ, पगलाओ ना हमारे पीछे। ये काहे हमसे सलोनिया का पापा चिढ़त हता ना? ये का जानी सलोनिया का पापा, बिटिया हमार सयान होई गए, बिटिया के आगे लड़ाई झगड़ा करे में नीक लागत है। अबहिन कही त अबहिन सास ससुर जाने, अबहिन हमार बिटिया जाने, हर रिश्ता निभावे के परत है, छिपावे के परत है। सास ससुर से छिपावे के परत है कि तुम्हार बेटवा रोजे आधी आधी रात का आवत है। अब का करी, अब बताई तो वो बेचारा वो ससुरो बीमार रहा, सासो फिर उन्हन के बीपी हाई होइ जाए। हमका इतना मानत मुहात ही, वही खातिर सोचित कि चलो जौन है अपन कुछ नहीं कहित कि बेचारे चलो मनसवा नहीं सुनत तो सास ससुर तो अपन मुहात ही हैं, लेकिन कब तक ये चली आखिर? बताओ, हमरे फोने करे से इतना बताओ इनका परेशानी है। मेहरियन के जिंदगी यही तना होत है। अब मेहरिया ना केहू से कही पावे ना कुछ। अब सासू अम्मा से कही बेचारे, इससे वो परेशान हुए, यही खातिर हम कहू से कही तो नहीं। बिटिया हमार समझदार होइ गई अब, लेकिन ये सलोनी का पापा समझे के कोशिश नहीं करत। ए बुढ़ाऊ, अरे उठ जा, सबेर होइगा। आज बड़ी बियार तक का सोवत रहि गए, ऐसे तो हमसे पहिले उठ जात, खेते पाते चले जात, निखर जात हो। हाँ, आज का जानी कसा का आँखी लाग गई। पहिले तो संझा कहिया मच्छर नोचत रहे, तो नहीं जब आँखी लागत रही, अब आँखी लाग गई तो उठी गई। सलोनी अबे उठी नहीं, नहीं बता काई जाती दादी दादी करत। दादी, हाँ, उठ गई सलोनी बिटिया। अरे तुमका हम ध्यान नहीं करित रहन कि हमार बच्ची अबे उठी नहीं ना, आज हमार नातिन। दादी, हम तो उठी गए ना है, फिर अपने सहेली के साथे चली गए ना, वैसी बगिया में यहाँ इमली टूर के लायन। अरे बच्ची, अंधेरन में चली गई इमली टूरे, ऐसे न जावा करा अंधेर संधेरन में यहाँ टूरे, हाँ, दिन में जावा करा, ठीक है? स्कूल न जइहो का? दादी जाबे, मम्मी नाश्ता वास्ता कराई दिए, फिर जाब। हले सासू अम्मा, ससुर जी, सब जन लियो खात जा, पकौड़ी तलन। लियो बिटिया सलोनी, तुमहू खाओ। अरे पतोहिया, बेटवा नेवता खा के लौटा कि नहीं लौटा? उठा नहीं का, सोए के देखान नहीं सबेरे से? सासू अम्मा, अबे तो नहीं लौटे हैं। उठा तो कह दिया कि हमहू पंचन से कबो मुलाकात कर लीन करे। अबहिन उठी तो भाग जाई काम पइहाँ, ड्यूटी पइहाँ, हैं? नहाए धोए के। महतारी बाप से कौनो मतलब ही नहीं जैसे। अरे पतोहिया हमार न रहे तो बेटवा हमार ध्यानो न दिए। ठीक है ससुर जी, हम कहि द्याबै, खा जाओ आप लोग पकौड़ी खा जाओ। अच्छा, अबे चाह छानी के लाई थे, जाई जाई उठावे उन्हन का, चाह नाश्ता कराई दे फिर। ला दादी, हम पंचे खावा जाए। ए सलोनी के पापा, सलोनी के पापा, अरे उठ जा, 9 बजी गा, ड्यूटी न जइहा का? नाश्ता वास्ता कर लिया, कुल्ला मंजन करके पकौड़ी बनान, गरम गरम खाई लियो। गरम गरम पकौड़ी बनान कही तो खाई लियो चले। का रे, तो मन है ना, अपनी आदत से बाज ना हरी है यार। छिन भर आन की तिनिक लाव आराम से चैन की नींद सोई लई, त ई सोब हराम कार्य है, हरामखोर कहूँ के। हमरे चाह नाश्ता के पीछे ना पर, खाना पानी के, हमका सब मिल जात कंपनी में है। जा हमरे नजरन के सामने से। हे सलोनी के पापा, हमसे इबित काहे गुस्साए के बात करत हो? आय? हे सलोनी के पापा, गुस्सात काहे, हमें साथे इबित काहे करत? हम तो देखो घर का पूरा ख्याल रखी, बिटिया कइहाँ इतना ध्यान दे, सास ससुर कइहाँ अपने महतारी के जैसन मानी सेवा करित है। तुम्हरे भरोसे हम बियाह करके ई घर मा कदम रखेन। ये ना तने दिन होई गई, बिटिया हमार इतनी बड़ी होई गई। हमसे काहे चिढ़े चिढ़े खफा खफा रहत हो? ऐ, का आखिर ऐसा कौन गलती घर मा कर दी ना तो हमसे चिढ़ा करत हो तुम? और कौनो बात हुए तो और कौनो बात बताई दियो कि तुम्हारा कहू के साथ। का कहू के साथ? आगे बोलो। आखिर काहे आधी रात कइहाँ रोज आवत हो तुम रोज? आखिर सास ससुर से बताई दई तो का कहें? रोज हम छिपाई लेत, रोज हम सोचित कि नाही बेचारे बीमार हैं, बीपी हाई why, कहूँ हार्ट अटैक आई जाए, कुछ होई जाए। ऐ तुमका इतना मानत मुहात है, तुम उनकी नजरन में यहाँ गिर जाई हो अगर हम बताई दी ना कि इनके रोज का रेन केन है, 1-1, 2-2 बज जात तुमका आवे में घर में। आखिर तुम कहाँ रहत इतनी रात का रोज? तो हमसे पूछे यही सवाल कि हम कहाँ रही रात में यहाँ? हमार मर्जी चाहे जहाँ रही, हम कमाई तो हम चाहे जौन कर सकी, समझ गई? आज पूछ ले तो का बताए दे, जौनी कंपनी में हम काम करी थे, ड्यूटी करी थे, वही मा हमारे साथी एक मैडम काम करत है, एक औरत, और वही का हम पसंद करी थे। हमार दुइ जनन का यहाँ रिलेशनशिप है, समझ गई मोटका? तुमका रहे कोई घर मा शांति से रहा, अपनी बिटिया की जिम्मेदारी समझा, हमें महतारी बाप का सेवा करो। आय रे मोरी मैया रे मैया, तुम्हरी शर्म नहीं है सलोनी के पापा? इतनी बड़ी हमार सयानी बिटिया होई गई, तुमका दूसरे के साथे चक्कर चलाउन शर्म नहीं आई? इमा शर्म लिहाज के कौन बात है? होइगा प्यार तब होइगा। बाकी तुमका कहू घर से निखारत नहीं ना, तुम रहो घर मा अपन जौन है कि सबका सेवा पानी करो, अपन जिंदगी काटो, बाकी हमसे ज्यादा मतलब रखे तुमका कोशिश नहीं। एक बात और बताई दई, जौन बात हम बताएन हमरे महतारी बाप के कान में ना जाए के चाही, नहीं तो तुमका घर से निखारी बाहर कर दिया। हाय रे मोरी मैया, यही खातिर, यही खातिर हमार मनसवा तने दिन से 1-1, 2-2 बजे राती तक का आवत है। अब समझ में आवा हमका कुछ कुछ शक रही, मगर देखो सलोनी के पापा का यही के ई नहीं समझ में आवत कि हमार बिटिया इतनी बड़ी होई गई, धीरे धीरे सब कुछ समझे लागी। अगर ई सब सुनी तो का सोची? हे भगवान, हम का करी? हमार तो जिंदगी नरक है, नरक। हम अगर सास ससुर का यहाँ छोड़ी थे तो सास ससुर के सेवा को करी? बेचारे सब दोनों जौन बीमारी के मारे तो दिन भर उनका सेवा पानी, दवाई पानी करे के परत, दिन भर खाना पीना का ध्यान दिए के परत। नहीं हम ई घर छोड़ के चली जाई था अपनी बिटिया का लइके, लेकिन जाबो करी तो कहाँ का जाई हम? अपने नैहरे चली जाई तो कहूँ तो ठिकाना मिलबे करते, करी खाए लेत। लेकिन ई बूढ़े महतारी बाप का छोड़ के जाए के हमार इच्छा नहीं करत है। हमका एकदम बिटिया के तरह मानत है, लेकिन हमार मनसवा पराया होइगा। आ जौन सास ससुर पराए रहे, ये अपनी। का करी, का न करी, कुछ समझ में नहीं आवत। मम्मी, ए मम्मी। हाँ, बिटिया का है, स्कूल जइहा? चला टिफिन पैक कर दे, चला। हे मम्मी, सही सही बताए, तुम रोतू रहे ना बहिन? नहीं बिटिया, कहाँ रोई तरह है ना। ए मम्मी, हमसे ज्यादा ना झूठ बोले कोशिश ना करो। अब हम बड़ी हो गए, कौनो छोटी के बच्ची नहीं, छोटी बच्ची नहीं ना। हमका जौन है कि झूठ बोली रही, तुम रोतू रहे, पापा कुछ कहिन ना तुमसे? का कहिन पापा, डांटिन ना तुमका? अरे नहीं बिटिया, पापा काहे डटिहैं? हे मम्मी, हमसे ज्यादा ना झूठी ना बोलो। अतने दिन से का चली रहा, पापा 2-2 बजे रात का आवत का हम सब समझित नहीं ना, हैं? पापा बहिन जौन जौन तुमसे कहिन ना, हम सब कमरा के बाहर खड़ी सुनित रहन। अरे ई काया कहा त बिटिया, ई तो गलत बात है ना। अपने पापा मम्मी के भी तो बातें सुने के चाहिए। ए मम्मी, सुने के चाही, जब कुछ रिश्ता घर में गड़बड़ाए जाए तो जरूर सुने के चाही। आज उ अपने मुँहे कबूल दिहिनी अपन असलियत, बाकी हम बहुत पहले से जानित मम्मी। का कहे बिटिया? ए, बहुत पहले से का जानत है? यहाँ है कि जौने कंपनी में पापा ड्यूटी करत है ना, वही कंपनी में कौनो मैडम है, उनके साथे पापा के चक्कर है। आ हमारी जत्ती सहेली हैं, सब जनती क्लास में बात करती हैं। जौन सहेलिन के पापा हैं, सब घरन में बताइन, ई खातिन सबको हम पंचे जानित पहिलेन से। और हम यह देखित रहन कि तुम कब तक सबर करतू हैं। हम जानित रहन कि पापा से तुम बहुत दुखी, बहुत दुखी परेशान हो, लेकिन बस यह देखा चाहित रहन कि कब तक तुम सबर करतू, कब तक कैसे छुपौतू है। दादी दादा से तुम आज तक का नहीं बतायो, लेकिन हम बतौबे जाए आज। अरे हमार बिटिया, हमार बच्ची, इतनी बड़ी सयानी होई गई कि बताओ, इतनी बड़ी बात जानत भाई हमसे छुपाइस। ए बिटिया, तोसे हाथ जोड़ित है, अपने दादा दादी से सब कुछ ना बताए, नहीं तोरी पापा ना दादा दादी के नजरन में गिर जइहैं। आ हम नहीं चाहित कि तोरी पापा अपने महतारी बाप के नजरन में गिर जाए। इसे हमका पंचन का अउ बेइज्जती महसूस होई, तोरी बाप आही, ठीक है? लेकिन मम्मी, अब कुछ तो करइन का परी कि पापा का लाइन पर सुधारे के परी, नहीं तो पापा तो बहुत बिगड़े जा रहे हैं। अब बताओ, हम इतनी बड़ी होइ गइन, स्कूलन में हमें तरह बेतरह बातें हुई रही, क्लास में हमारी सहेली बोल रही, गाँवन में सबको इतना धीरे धीरे जानिन गवा, तो बेइज्जती न हुई अपने घर की। लेकिन अब हमका कुछ ना कुछ करे के परी। अब तुम टेंशन न लियो, हम देखो बे का करित। लेकिन बिटिया, का करिहै? हे मम्मी, जौनी बीत पापा करत है ना, वही बीत तुमहू के सबक सिखावे के चाही। जौनी बीत वी ध्यान नहीं देती, ना तुमका ध्यान दिए, ना अपने महतारी बाप का वही टाइम दिए, ना हमका टाइम दिए, ना हमरे स्कूले कबो पीटीएम में, पेरेंट्स मीटिंग में जाए, वही तना अब तुमका सब चीज का जिम्मेदारी छोड़े के पड़ी। अब जस जस हम कही तो वस वस करियो, ठीक है ना? अरे हमार बिटिया कतनी सयान होइ गए, आज पता चली हमका। कुछ दिन बाद। बेटवा रे, रोटी बनाई तो खाए लिया, खाए के तब जा ड्यूटी पइहाँ। अरे अम्मा, तोय काहे रोटी बनावे म जुटी आय? कहाँ गए मोटकी? अरे भैया, का जानी कहाँ का चली गए, रोज यही तना काफी दिन से करत है। सुबेरे न उठत है, अब का जानी का पहिनावा पहिर लिया था, चली जात भैया। अब घर का ध्यान न तुम दियो न वह दिए, आ तुम अपने मस्त रहत ड्यूटी में, यहाँ राती बिराती आवत हो, आ वह अपने मस्त रहत। हे पापा, आज हमरे स्कूल में यहाँ बोलाइन है, पीटीएम है, पेरेंट्स मीटिंग, तो जाए के परी। तो अपनी महतारी से नहीं कहत बनत रहा तुमसे, कहाँ जात तुम्हार महतारी? हे पापा, मम्मी तो बहुत दिन से जौन है कि हमका ध्याने नहीं देती, ना तो हमें पढ़ाई का ध्यान दिए, ना तो हमें स्कूले जाए, ना तो हमें ड्रेस साफ करें, तो सब दादी कुली करती, ना तो हमारा टिफिन बनावे पैक करें स्कूल खातिर, वो तो सब कुल दादी करती। मम्मी पता नहीं कहाँ चली जाती हैं। ला बुढ़िया, खाना बनि गा हुआ तो हमका निखार दे, हम खाई। ई घर में तो अब केहू का घर का फिकर है नहीं ना। पापा, चलिहो ना हमरे स्कूले? हाँ जा, तैयार हुआ, हम चली थी स्कूले जाइत। का जौन है कि बप्पा ई भी काहे सुनावत, काहे घर का फिकर नहीं हमका? घर का फिकर है, हमहिन का सुनावत हो, फिकर नहीं ना, ऐसे अपने बिटिया के स्कूले जाए रहे ना। चलो तुमका फिकर हुआ है ना, तो आधी आधी 2-2 बजे रात तक का यहाँ घरे ना तिरावा करो। वही तना तुम्हार जौन है दुलहिन, सबेरे न उठ लिया, का जानी कहाँ का निकल लिया था। और जौन है कि तुम्हार बूढ़ी महतारी, वही का डॉक्टर मना करे हैं कि आँखिन में धुआं उआं ना लागे के चाहिए, तो बेचारी जौन है इतनी बूढ़ी बुढ़ापा में यहाँ खाना बनाई रही, शर्म न तुम्हारी आवे न तुम्हारी दुलहिन की आवे। हाँ बच्चा, अब का करी, का कही वही का? जब हमार बेटवा तोहिन नहीं हमरे कहे सुने मइहाँ, तो पतोहिया का का कही? तोहिन जब 1-1, 2-2 बजे रात तक का आवत है, तब पतोहियो का जानी कहाँ 12-1 बजे तक का, कहाँ कैसे मिले जात है भैया। अब घरे वहाँ नहीं आवत है। संझा खाना हमहिन बनाई, सबका खवाई, बिटिया खवाई, सोए जाई, और सबेरो खाना हमहिन बनाई था कई दिन से। ऐसा कैसे कहाँ के चली जात है, पता नहीं लगाए तुम पंचे? ये बेटवा, पता का लगाई, का लगाई पता? हैं? ई सब तुम्हार काम आही कि हमार पंचन के काम आही पता लगाउब? जो तोय हमरे पंचन के कहे सुने नहीं तो पतोहिया का का करी हम पता लगाउब, तो परारी आए। ना भाई दियो मोटकी का यहाँ आज हम बताई, देखी तो नहीं कहाँ का जात है। बिटिया के स्कूल है, वही पहले हम फिर बताई। हे पापा, चलो स्कूल है, हम तैयार हैं। चल बिटिया चल, तोय का पता है तोर महतारी कहाँ का जात है? का जानी पापा, वो तो बैग वैग लइके, जौन है कि बढ़िया बढ़िया कपड़ा पहिन के, सैंडल वैंडल पहिन के, हैप्पी कटिंग बाल वाल कटाए के, अब का जानी कहाँ का जाती हैं। बहुत दिन से ऐसे हम मुलाकात नहीं करें, रोज आई था 1-2 बजे तक का, तो हम दूसरे कमरा में यहाँ पहुड़ी के सोई जाइत, वह दूसरे कमरा में रहा था। और जौन है कि सुबेरे जौन है कि वो उठत निकल लिया था, कई दिन से हमका मुलाकात ही नहीं हुआ था। अब देखी तो हम। सासू अम्मा, खाना बनि गा हुआ तो हमहू का निखार दियो, खाए ले। अबे हमका जाए के शाम का यहाँ बहुत जरूरी पार्टी में यहाँ। ई कौन हाली बनाए रखे रे मोटकी, हैं? तोरे शर्म नहीं आवत अपने ससुर के सामने ही बीत के जौन है कि फिराक और ड्रेस पहिने में यहाँ? इतनी जवान सयान तोरी बिटिया हुए वाली है, हैं? और सास है, मनसवा है, तोरे शर्म लिहाज नहीं लागत है? हाँ, हमरे कौन शर्म लिहाज है? जौन है कि जवान सवान बिटिया हुए तो का हुआ? तुमहू तो जिम्मेदारी बाप हो तो तुम नहीं समझ रहे, तो हमसे का मतलब, हमहू का समझी? जब तुम पार्टी में बिजी रहत हो, 1-1, 2-2 बजे रात का आवत हो, तो हम काहे खातिन बिना मतलब का टेंशन लई? आखिर घर से तो तुम हमका निखार ही नहीं सकत हो। दुनिया के नजरन में तो तुम्हारी पत्नी बन के हम है ना, और बाकी हमसे तुमसे का मतलब? चाहे हम जहाँ का जाई, चाहे जय बित के कपड़ा पहिरी, वो तो हमारी जिंदगी आए ना। यही बात तो आखिर तुमहू हमसे बोले रहे। अरे लेकिन हमार बात दूसर रे मोटकी, हैं? तोय का नहीं जान पारत, हमार महतारी बाप बूढ़े बुजुर्ग हैं, आ जौन है कि तबीयत खराब हमारी महतारी का है, चूल्हे मइहाँ बिचारी वा खाना बनाए रही धुआं धक्कड़ मइहाँ, हैं? तोरे शर्म लिहाज सब बेच खाए का, हैं? तोहिसे यह उम्मीद हम नहीं करेन ना है। अरे तो सलोनी के पापा, हमहिन कहाँ तुमसे ये उम्मीद करेन है कि तुम शादी के इतने दिन बाद ही तुम बदल जइहो, दूसर रिश्ता निभावे लगिहो, दूसरे मेहरिया के चक्कर में पड़ जइहो। हमार जवान सवान बिटिया है, जब तुमका नहीं जान परत, तुम अंधरियानी हो, तो हमहू अपन बॉयफ्रेंड बनाए लीन, टेंशन ना लियो। दुनिया के नजरन में तो हम तुम्हरे सामने पत्नी हन, लेकिन हमरो एक अलग दुनिया बसी गए, जौनी तो तुम्हारी कंपनी में यहाँ एक अलग मैडम बसी परी है। अरे ये का कहत रिया? तोरे शर्म लिहाज नहीं, बिल्कुल बेचे खाए शर्म लिहाज, हैं? बॉयफ्रेंड बनाए है, हैं? सयान बिटिया होई गई है, का सुनत होई तो का सोचत होई? अब बिटिया से हमका का मतलब, जब तुम कर सकत हो रासलीला तो का हम नहीं कर सकित है? अब हमका कौनो टेंशन नहीं ना। आ ससुर जी सास जी गुस्सा के तुमका पच्चे कौनो जरूरत नहीं, ठीक है? खाना बनि गा हुए तो ला हमका निखार दिया, हमहू को हाथ दिया। अरे मोटकी, अइबी तो ना कर, अपन परिवार आए, हैं? बिटिया हमार सयान होई रही, ई का सोचत होई तोरी बातन में महतारी का, हैं? का असर परी? हमार परिवार बिखरा जात है। महतारी हमार खाना बनावे ई उम्र में, यहाँ तो ई जौन फैशन करके पार्टी मनाई रही, ई भी ना कर, तोरे हाथ जोड़ित है। अब हमका अपनी गलती का एहसास होई गवा, ई भी ना कर, हमहू ना करबै ई भी। हम अपनी गलती मानित वैसे, ई मैडम मैडम से जौन चक्कर रहा, हम आज के बाद कान पकड़ित कसम खाइत है, हम ना वैसे चक्कर चलौबै। आई गवा बेटवा समझ में तुमका? जब अपने ऊपर पड़ी तब रोयो, जब वही करम तुम्हार मेहरिया करे लागी तब रोआई आई, तब तुमका जान पड़ा कि हमार बिटिया सयान होई रही। जब तुम यह करम करत रहे हो, हैं, तब नहीं तुमका जान पड़ा कि हमार घर परिवार का कही, का सोची, बिटिया का सोची, परिवार बिखर रहा, तब नहीं ई सब तुमका जान पड़ा। हम तो कही ठीक है तो कर रही तोर मेहरिया, काहे तोई का कर लाए? जब तोई करत तो कहू कहिया जब नहीं परेशानी, तोर मेहरिया का नहीं परेशानी, तो का करे, करे न दियो, एका जहाँ जाए को जाए दियो। अरे अम्मा, ये का कहत है? तो अपनी बहुरिया के भी कही रही, उ नहीं जाने पारत हमार घर के इज्जत या घर का लक्ष्मी आए, और बाहर ई भी कौनो बॉयफ्रेंड बनाई, अलग घूमी, आधी आधी रात तक का घर में आई, तो मनई गाँव गौतरी को गाँव मोहल्ला का कही? जब तो 2-2 बजे रात का आवत है, हैं? मैडम बाजी करी करके, लौंडिया बाजी करी करके, तो गाँव गौतरी का कही? जब तोहिका नहीं शर्म लिहाज, तो वह काहे शर्म लिहाज करे? हे पापा, ठीक है जो कहती मम्मी, जब तुम्हारे साथे जौन है कि एक मैडम रहती हैं, उनके साथे आप रहवा चाहत हो, तो हमारी मम्मी बढ़िया अपने मनपसंद का कौनो जौन है कि ढूंढ लीन हमरे लिए नया पापा। हैं, तुमका काहे का दिक्कत है? चुप रह सलोनिया, कैसे बुआ अलग बात करता है? अरे तो समझे लाग सब कुछ, समझदार ही भी बात करे के चाहिए। हे पापा, समझदार हन, समझे लागे नहीं खातिन तो कही थे। सरऊ, तुम्हारे शर्म आवे के चाहिए। तुम्हार बिटिया इतनी समझदार होई रही, तुम्हार महतारी बाप बूढ़ी, तुम्हार मेहरिया महतारी बाप का सेवा करत करत, घर दुआर संभारत संभारत, हैं, कोही होनी जात है, और तुम लड़की बाजी कर रहे हो सरऊ, ऐसा बाजी कर रहे हो। हे बप्पा, हे बिटिया, हे अम्मा, ए मोटकी, सबके सामने हम माफी मांगित है। आज के बाद हम कान पकड़ित कौनो औरत के ऊपर नजर उठाए के देखेन तब, लेकिन हाथ जोड़ित है, अपनी पतवाह का समझाई लियो बप्पा अम्मा, समझाई लियो, नहीं तो हमार परिवार बिखर जाई, जिम्मेदारी या ना समझी तो। हम तो बाहरे बाहरे ड्यूटी करित है, लेकिन मेहरिया का जिम्मेदारी है कि घर का, परिवार का जिम्मेदारी रखे, घर का जिम्मेदारी रखे, लड़की का जिम्मेदारी रखे, ई सब मेहरिया का काम आए, हम कैसे कर पउबे? हम तो बाहर ड्यूटी डाटी करित है। अब आपे लोग के हाथ में है ना, आपे लोग समझाओ। अरे सलोनी का पापा, हमका गलत ना समझो, हम जौन ई वेशभूषा में है ना, ई हमार असली वेशभूषा ना आई, तो सब लोकल आए। हम बार बार टोपी ओपी लगाए हैं ना, ई हम बार बार नहीं कटाए ना, ई ड्रेस व्रेस, ई साड़ी के ऊपर से हम पहिरे हैं ना बहिन, देखो, अब बहिन हम देखाई था। अरे ये का रे, ई तो पहिले वाली पुरानी भेष में आई गए, ई बार बार नहीं कटाई रही, हम तो एकदम घबराए गए ना, डेराए गए ना। हे पापा, कुछ नहीं, मम्मी बार बार कटाए रही, तो हमहिन सब लाए के टोपी ओपी दी ना फिराक फिराक, खाली तुमका सबक सिखावे खातिर, तुमका जौन है अपनी गलती एहसास दिलावे खातिर, बस ही। हे मोटकी, तोइसे माफी मांगित, हमका माफ कर दी, हमका अपनी गलती का एहसास होई गवा। तो ठीक है बेटवा, तोइका अपनी गलती का एहसास होई गवा, तो उम्मीद करी दोबारा ऐसी गलती ना करिए। ई नाटक में हम सब शामिल रहेन, हमार नातिन हमसे सब कुछ बता चुकी रहे। बताओ बप्पा अम्मा, सब जने ई नाटक में शामिल रहे, हमका पता ही नहीं ना। लेकिन ठीक है करे, उतना बड़ा ड्रामा करके हमका सबक तो सिखायो कम से कम। हम नहीं चाहित कि हमार बूढ़े महतारी बाप, महतारी हमार इतनी उम्र में यहाँ चूल्हे में रोटी सियाके। ये मोटका, जाओ वापस से अपने रसोइया संभालो जाए, और हमका माफ कर दियो। माफ तो तुमका हम ई जमाने में अब ना करबे, जौन तुम गलती करे हो, जौन जतना हमरे साथे सताए हो, बस अपनी बिटिया खातिर ई घर में हम रही, समझ लियो, तुम हमारी नजरन में गिर चुके हो। अगर हाँ तुमका माफी मांगे के है तो दोबारा मौका एक मिल रहा, साबित करके दिखाओ कि दोबारा ऐसी गलती तुमसे ना हुए, तब तुमका हम माफ करबे। हे मोटका, साबित करके दिखउबे, देख लिहो चाहे, साबित करके दिखउबे, एक अच्छा से अच्छा इंसान, अच्छा से अच्छा पापा, अच्छा से अच्छा पति, अच्छा से अच्छा बेटा बनी के दिखउबे, ठीक है? तो ठीक है, बस दूसरे मौका तुमका दीन जा रहा। अगर अब की तुम ई मौका में खरिया ना उतरे, तो ई घर छोड़ के अपन बिटिया लई के हम चली जाब। करियो अपने महतारी बाप का सेवा, संभारियो अपन घर दुआर। सुन लिया बेटवा कान खोल के। हाँ बप्पा, हम सुन लीना, लेकिन अब हम कहू का दुख तकलीफ न दियाबे, हम सब सुन लीना और समझ लीना। ठीक है पापा, अब उठो और चलो एक अच्छे पापा की तरह हमरे स्कूले चलो। हाँ बिटिया, हम अच्छे पापा की तरह स्कूले चलबे। हम अपनी बिटिया के स्कूले जाबे, अपनी बिटिया का यहाँ गाड़ी से बैठा के घर का लउबे। हे बिटिया, आज से जतनी बार स्कूले के प्रिंसिपल मैम और टीचर बुलावा करें, हम तुम्हरे साथे जावा करबे, ठीक है? आज से तुम्हार मम्मी ना जइहैं, तुम्हार पापा जइहैं, मम्मी घर के काम करिहैं, ठीक है? हाँ पापा, हम शुरू से चाहित रहेन, स्कूल में सबके पापा आवत रहे, हमहिन मम्मी जाती रहे, हमार पापा अउते नहीं रहे कबो। आज हम बहुत खुश हैं। देखिए भैया बहनी होरी, अक्सर यही तना घरन में होत है। अक्सर औरतें बिचारी कुछ नहीं कर पउती, अपने लड़िकन बच्चन के प्यार दुलार में यहाँ घुटी घुटी वही घर में रहती ही, जीती ही, मनसवा उनके साथे ही बित करत ही। लेकिन अपने लड़िकन खातिन बिचारी औरतें परी रहती हैं कि हमार लड़िका है, लड़िकन के सहारे जिंदगी कट जात है। लेकिन ऐसा ना करे के चाहिए। एक औरत के रहते हुए दूसर औरत के बारे में सोचे बहुत गलत बात है। बाकी आप लोगन का भैया बहनी होरी ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट में अपन अपन राय जरूर दिहो। जितने हमें प्यारे प्यारे दर्शक बहनी भैया होरी कमेंट करे, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज दिव्या RBL हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए। अब वीडियो देखत देखत आप लोग जरूर लाइक कर दिया करें, ताकि हमका मोटिवेशन बहुत मिलत है। तब तक के लिए बहनी होरी भाई यही के साथ दिया जाओ इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।